आओ मछरी, ले आओ मछरी। अरे मछरी ले लो हो बहिनी लोग, ताजी ताजी मछरी। आई भवानी परै जाए बहिनी लोग, लागत है गउँवा में जैसे मरगी परि गए हुए, केउ देखातउ नाई है। न दखिनहिया देखाए परै, न मोटकी देखाए परै। दादा हम मछरी लावे चली गई, कुल निकर तो नाई लिही बजारे। अरे ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो। अरे ए दखिनहिया, दखिनहिया रे। अरे मछरी ले ले, नाई तो निकर जाए कोनो दूसरे गाँव पर बेचे आए। मम्मी कहिन कि कहि दो घरे नाई, कहूँ ते जाए भीख माँगे। दहिजरू पूत, तोहरे बाप के दाढ़ी में हम तुम्हें भीख माँगत देखाई परी थे? और तोहर मम्मी इतना झूठी बाटी कि घर में बैठी हो और कहती कि है ये नहीं है। और करे, तोकरे दुआरे भीख उख नहीं दे जात है का? भिखवारी कहिया, तुम खूब भिखारी हो। खड़ा होइके मुँह ना ताको भदर भदर। जा कहियो अपने मम्मी से कि मछली खरीदे को खरीद लिए। तब हम्मे का डांटत हो, हम्मे जब कहिन तो हम कह दिहन। अरे ललका, ई कहिया से मछरी बेचे लागी हो? ऐसा है ना जिज्जी, जौन हमरे एक जने देत बाटे, तो हम कुल खर्चे के लिए देत बाटे, वो एको रुपया फालतू देबे नहीं करत है। कुछ खरीदे और मन कहा तो खाए मन कहा तो का करे, का करे, जीव छटपटाए छटपटाए रह जात है। तो जिज्जी हम सोचे ना कि चलो एक ठो बिजनेस खोल ली साइड में यहाँ, ताकि खर्चा पानी ऐसो चला करे। नाई, नाई, ललका बहुत नीक किहू, ई काम हमें बहुत नीक लाग। देखो, हमरे गाँव में तमाम बहिनी दीदी लोग बैठी रहत ही, ई नाई सोचती ही कि लाओ अच्छा कुछ करबे करी। अरे, जेकरे सिलाई कढ़ाई आवत है, त इहे कुल करे। आ नाई जेकरे कुछ आवत है, त कुछो करे, बैठा काहे रहे? हाँ, हाथ बटावे के चाही घर में। अब देखो, हमरे गउँवा में हियाँ बहुत जनी के तो कुछो नाई आवत रहा, अचारे आम कहिया बटोरी कहिया बनाई के बेच ली, चार पैसा यही से होई गए, घर आराम से ती चलत है। तो बैठे के नाई चाही मेहरारून कहिया, हाँ, कुछ ना कुछ जरूर करे के चाही। अरे बड़की जिज्जी, खाली बतइबे ना करो, एक आध किलो खरीदी लियो ताकि हमार कुछ फायदा होई जाए। अरे ललका, का करी, खरीद लेत, लेकिन का करब खरीद के, हम खाबे नाई करी थे। अरे ललका बहिनी, मछरी कौन भाव दिहू? हे दखिनहा बहिनी, 150 रुपया किलो देई थे। आई भवानी परै जाए तोहरे मछरी महिया। अबे कलिया 100 रुपया किलो बेचत रही, आज 150 रुपया किलो कई दिहू। अरे जानियो नाई दखिनहा बहिनी, उ कलिया कहिया बासी मछरी रही, बिल्कुल सड़ी रही, रोगियान रही, तब ओका 100 रुपया में बेच दिहन ना। आज तो एकदम ताजी ताजी मछरी है, बढ़िया बढ़िया। हे ललका जिज्जी, पैसवा नगद तो नाई है, उधार उधार देती तो ले लेई, फिर अपन धान वान काटे है, दाई तो आई तो वही लागे दे देई तुहे। ऐसा है ना दखिनहा, जहाँ से हम लाई थी, तहाँ नगदे दिए के परत बाटे। तो बहिनी, जब हम ना उधार पाई थे, तो तुहे कहाँ से उधार दे दी कि जब धान वान दाओ पीटो ओसाओ, तो वही लागे हमें दियो। ऐसा है ना मम्मी, मछरी ले ले, हमार जिभिया चुटुर चुटुर करत है खाए के मारा। हे भैया, अबही पैसा नाई है ना, जब पैसा होई तो लाई दिया ढेर कुल ले। नाई, हमें मछरी चाहिए, हम मछरी खरीदब। अब अपना लाली लिपस्टिक खरीदे को तब पैसा आई जात, और बाजार घूमे को तो रुपया आई जात। हमरे नाई तोरे पैसा नाई रहत, हम कुछ नाई जानी, हमें खातिर खरीदो और मछरी बनाओ, हम खावे। ललका जिज्जी, तनी मछरिया उतारो, देखी तो, अगर नीक होई तो ले लेबे और नाई नीक होई तो नाई लेबे। देख लियो दखिनहा बहिनी, नीक हुआ तो ले लियो। हे, ऊपर कौआ बहुत मड़रात बाटे। देखो ललका जिज्जी, तार मछरिया कुल निकार न लिया वही में से। अरे जाओ दखिनहा, कौन तू नया चीज हमें देखावत बाटे? इतना तो रोजे मड़रात है, ऊपर क्याँव क्याँव बोलत बाटे। अरे यार ललका जिज्जी, हम कहनी के लाओ तुम्हें दिखाई दी, नहीं तो अपने यहाँ से कौआ उआ आराम जात है। हे दखिनहा, लेबे हो तो लियो, नहीं तो हम चली दूसरे गाँव पे। यहाँ जानी नहीं हमार मछरी बसियाई जाई तो का करब हम इतना मछरी। हे ललका जिज्जी, लिए तो ले लेत, लेकिन का करी, एक तो पैसा नहीं है और दूसरे तार मछरी नहीं नीक बाटी। मम्मी रहे दियो, अब ना लियो, जितना लिए बाटी उतना हमें खाए भरे का अधिकार है, तो का करबो अब लइके, रहे दो, लइके जाए दियो। नाई भैया, मछरी नाई ली थे, फिर बाद में ले लेबे। मम्मी लियो तो है, जो हमें से निकाली है, रहे दो, उतना हमार खाए भरे खाई जाए, अब ना लियो। कहो दखिनहा, तू हमार मछरिया चोराई लियो नहीं? मने लड़का झूठ बोलत है, तू हमें आसमानों में कौआ दिखावे लागियो कि जीजी देख लो आसमानों में कौआ है, और यार तू हमार मछरी सरकाई लियो चुप्पे से थी। ई तार कौन तरीका हुआ हो? हाय जाओ ललका जिज्जी, हम नाई तार मछरी छरी चोराएन है। ई काहे जब कलुआ दहिजरा पूत का भगवती माई लेके चलिए, बहुत हरामी है, झूठे मेरे पर आरोप लगवावत है। अच्छा है दखिनहा है, उठ के खड़ी हो, जगह ही छोड़ो, खड़ी हो उठ के देखी तो। कहिया दखिनहिया भतार काटी, त एतना चोर है रे। हो देखो, हमें ऊपर कौआ देखावे लागे, हमार मछरिया चोराई ली। और वो छोटकी मछरिया नहीं, सबसे बड़की मछरिया चोराई ली है। एतना तू सिखावती बाटी हमें। हे ललका जिज्जी, हे, झूठा हमें आरोप ना लगाए, एक बात जान लियो, हमसे बुरा के हुई वही नहीं। मछरिया अपन हरन हरन करत रहो, गिनती कुल मछरिया बाटी, और होती तो मछरिया के पैसवा हम दइ दिहे होई, का करे तू चोरावे गयू? अच्छा हे ललका हे, रहे दियो, कुछ कहा ना, लड़िका खाई मछरिया ना, दइ दियो, दइ दियो, एकर पैसा हमसे लइ लियो, दइ दियो ललका, दइ दियो। अब जीजी तू कहत है ना, तो कुछ नहीं बोलित है, नहीं तो अब्बे इनका हम बताइत वही लागे। बाप रे बाप, दादा रे दादा, यह मेटुक है ये, आँखी में कर काजर काढ़ ली जानी नाई मिला। यही के नाते कहा गाँव महिया जाई, तो सर सामान पर बड़ा ध्यान रखो, नहीं कौन मेहरारू निकाल लिया, कौनो पता नहीं है। ललका बहिनी, सब मेहरारू अइसन नाई होती, लेकिन अब का कहे, केहू केहू अइसन होतइ ही।